बनवारी भैया, थोड़े तेजी चलाओ यार, एक्सेलेटर ऐंठो, हाँ, पाँच छः गेयर और लगाओ फटाफट, ऐंठो, ऐंठो यार, भगाओ यार, नहीं पूड़ी खतम होइ जाई, भूख लाग बाटे सबेरे से। हाँ। तू सरऊ चुप्पे रहे, नाहीं तो वहीं तोहका ना रसोरी में बांध के घेर रहा हूँ, सारा भूख हेराई जाई। कबे चिलगोजर, हाँ, पेटहा, मराटूट, सारे कबहूँ अपने घरे पूड़ी नहीं पाए रहे हो, कबे नेवता पाए है कि नहीं? अब पहली बात ये सारे बताओ, ये है बिक्की लूना, इमे गेर कहाँ होता रे? सारे कबहूँ देखे हा खानदानी कंजूस? अरे नाही नाही, हमरे मामा किहाँ रही, एक ठो गेर रही है। अबे चूतिया, उ हीरो पुच रही होई। हीरो पुच ना, हीरो शक्ति रही। हाँ, उ रही हीरो शक्ति। एह पर वहीं उतार दे तो करे लगबे हियाँ भजन भक्ति। अरे कुछ भी होई, हम तो कही इनका उतार देता पड़ के पापा, फोकट में बैठा है। हाँ, पेट्रोल ज्यादा बल गई, ज्यादा भार रहा तो पेट्रोल ज्यादा जाता है। हाँ, ऐसे इनका के लपटाई दिया। आराम से चला, देखते रहो, पुलिस वुलिस ना आवे, नहीं चालानो कट जाई, तीन मिला बैठाए हो। तू सारे एक नंबर के पनौती है, यही कहते तोहका उतार दे, तू पैदल ही आवा, तब पता चले। ई ससुरवा हमरे गड़ियो पे बैठा बा, पूड़ी खाई जात बा, आ हमरे बेइज्जतियो करत बा, सारा मनावत बाटे कि पुलिस मिल जाए चालान कटाई। सरऊ अगर गाड़ी के चालान कट गया, हम तोहका काट डाउब बोटी बोटी। हाँ, यो समझ लियो। अरे बड़के पापा, थोड़ा तेज चलाओ यार। हाँ, नहीं पता चली ना, तेरही वरही में अगर खाई लेती ना तो थोड़ा कम पड़ जात ना, तो पानी बढ़ाई देती, समझो। हाँ, अब पानी पुनी के दिन है तो जल्दी चलो, खाई लेवा जाए बढ़िया से, और का। चलत ही बे, तहूँ सुखवा साथे राते रात पेट धो लेते। हाँ, अरे वो तेरही खाए नहीं चलता ही, अरे मनई से, हाँ, भेंट होइ जाए, ये बहुत बा, और का। पूरी सब्जी तो अपने खिया मिलत रहत है। अरे सही कहो, भौजी बहुत बढ़िया पूड़ी बनावत है, और का, सब्जी तो एक नंबर को कोहड़ा के बनावत है। ए सारे, जब देखा पेट धोए रहत है, दूसरे के दुआरे खात है। अरे कबो अपने खिया खा। अपने खिया का, वही नून रोटी और का, माठा भात खाए वही और का, और कुछ मिलबे नहीं करती। अरे बनवारी भैया, तहीं गाना वाना बजाओ यार गाड़ी में, तब सुनत के चला जाए। हाँ। सही में साला पगलई बा का सुखवा? कबे ये स्कॉर्पियो है का? अरे हम तो कहे ना, एका बेच स्कॉर्पियो ले लेते एक ठो पुरान। हाँ, बड़ी मजा आवत हमें, हाँ, दबंगई करब मजा आवत। ए सरऊ, अपन 2 बीघा खेतवा बेच देता, वहीं स्कॉर्पियो ले लिया जात, हम चलाए तू बैठता, दबंगई करता बढ़िया से नहीं। खाने के चने नहीं, पिछवाड़ा मांगा जायफल, पगार 350, कांधे पर टांगे राइफल, यही हाल है इनकर। सही कहे बड़के पापा, सही कहे, एकदम सही। अरे बनवारी भैया, तनी तेज चला यार, नहीं खतम होइ जाई पूड़ी उड़ी ना, तो ऐसे हुआ छुच्छे। हाँ, तोहका का, तोरे खिया तो भौजी बनाए होई, खाए लेबो, हमरे केहू नहीं बे यार, बियाह शादी नहीं भवा बा। का बे, तोका जल्दी बा का? हम उतरी जाई, अतई ले ले जल्दी। वह देख, टरक उरक आवत, हम भोट भिड़ जाए, जल्दी पहुँच जाए। सरऊ नहीं त ऐसे कहत ही, जाए नेवता हकारी जहाँ जाए के होते, दूसरे के गाड़ी पे बैठ लेत है लपक के, हाँ, न तेल भरावे के, न मोबिल, हाँ। सही कहा बड़का पापा। हाँ, देखा तो हम किनारे है, तनके वहीं ब्रेकर वेकर आवे, ऊँच खाल, तो हम लपक कैसे चुई जाबे, हाँ, जैसे महुआ पका आम। अबे चुप रहो कलुआ, तहूँ कम नाई है। हमार तोर दोस्ती है, एक मार तोका बैठाए है। आ सुन, ई हाईवे आए, हाईवे, हियाँ ब्रेकर व्रेकर नहीं रहत, हियाँ जेब्रा क्रॉसिंग रहत है, उहे ब्रेकर का काम करत है, समझे कि नहीं? हाँ। अरे यार, थोड़ा तेज चलाओ यार, भूख लाग बाटे, जल्दी चली। ए सारे, एकदम हम नहाया का बे, हाँ, सुखवा? ए सारे, हम नहाया, जहाँ देखा वहाँ नेवता देखे रहत है, तो सारे पेट धोए रहत है, हाँ? कभी नेवता हकारी मिला बा कि हमरे लोग के साथे चलता है, हाँ? नेवता तो मिला बा, छेदी काका कहे रहन, पूरे मोहल्ला के बा, आयस आए बे और का, आयस मतलब पूरे मोहल्ला के रहत। ए सारे, अगर चीन पहिया अगर नेवता नहीं बना तोहर, तो मार के हम तोहर बधिया निकोल लेही, समझे, चमड़ा निकोल लेही, हाँ। अब बिना नेवता वाली के आजकल बहुत बेइज्जती करत हिन। अरे जाए दे बड़के पप्पा, इनकर इज्जतई कहाँ बाटे? ऐसा बोलत हा जैसे तोहई लोग बड़ा इज्जतदार हा ना। चोरी चकारी कौनो काम बाकी ना है पूरे गाँव में, हाँ, गाँव से गाँव, रिश्तेदारी जहाँ जाओ वहीं तोहरे लोग के नाम से हम लोग जाना जाए थे। ए सारे, अच्छे तो बा कि हमरे लोग के नाम से जाना जात है। घंटा अच्छा बा। काहे बे? काहे का? जहूँ जे रिश्तेदारी जात कहीं भैया तो वहीं गाँव से आई है ना, जहाँ दू ठे चोर, ठग, बेईमान, हाँ, पिचाली रहत हिन। बड़के पापा, गाड़ी रोका, इनका उतारा। ए हमार लोगन के बेइज्जती करता है। बड़के पापा, हुआ देखा मामा। मामा? तोर मामा यहाँ कहाँ है बे? हाँ? कैसे देखा है? वो नेवता जाता है का? अरे बनवारी भैया, हम सबके मामा, खाकी वर्दी। अरे सारे, वो तोसे का मतलब? हाँ? जात ही ना, बस जाए दो। ए, रुक, रुक, रुक। ए साहब, रोका जिन, तीन मिला खुदे ही है। अब चौथा बैठावे के जगह ना है, समझा? कहाँ बैठबा? अरे बनवारी भैया, तीन मिला बैठा है, एक दू पहिया पे यही बरे तो रोकौतई बो। ए सारे, जब जानत हा कि पुलिस रोके, तब काहे बैठ गया? हाँ? उतर सारे। अरे हम तो बीच में बैठा है, तीसरा मनई कलुआ बैठा बा। हम मनई नहीं, लड़का ही, हमार चला था, समझा कि नहीं? क्यों बे, तुम लोग दिखाई नहीं देता पुलिस का जिप्सी, हाँ? कानून का उल्लंघन कर रहे हो, हाँ? जब बोल रहा हूँ नीचे उतरो, गाड़ी रोको, हाँ? जैसे महाभारत का कुंभकर्ण हो, रथ पे सवार होके जा रहे हो युद्ध करने, हाँ, किसी के रोकने से नहीं रुकोगे, हाँ? कानून, वर्दी, जिप्सी, ये सब दिखाई नहीं दे रहा है, हाँ? नीचे उतरो, नहीं डंडा पड़ेगा। आ का जरूरत है, का गलती करे ही? शांति से प्रेम से जात ही, जाए नहीं देते, हाँ? गुंडई करत हो, हाँ? ए देखा, ये पुलिस का गुंडई हमसे चली ओली ना, हमार नाम है बनवारी और हम है सब पे भारी। हाँ, कानून कायदा हमहू जानी थी। अबे, तीन आदमी एक बाइक पे बैठे हो, दुपहिया पे, और हमसे कानून की बात कर रहे हो? नीचे उतर तो सारा कानून कायदा ना, ये डंडा देख रहे हो, पिछवाड़े में घुसेड़ देंगे। हाँ, सारी वकालत घुस जाएगी। उतरा, उतरा बनवारी भैया, नहीं गड़बड़ाई जाई। दे, तहूँ डेरात है, रुक, अबहीं हम बात करी थी। का है साहब, काहे गरीब दुखिया के सतावत हा, काहे धमकावत हा? हाँ, बतावा। ये बता, हेलमेट कहाँ तेरा? घरे बा। लाइसेंस? नहीं बना है। RC? RC? Royal changer. Laila मजनू से काम चलाई लेई थी। ये क्या है बे? बंटी बबली से काम चलाई लेई थी। हाँ, रॉयल चेंजर वेंजर नहीं पी साहब, गरीब मनई है, इतना औकात नहीं बा। अबे, आरसी बुक कह रहा हूँ, इस गाड़ी का कागज। प्रदूषण? साहेब, पियरा उरा जलाए नहीं, प्रदूषण कहाँ से फैली? लगता है तुम लोग ऐसे नहीं मानोगे। चलो साले लाइन में लगो। हाँ, 10-10 डंडा पिछवाड़े में मारते हैं, उसके बाद होश हवास आएगा। अभी कानून की बात कर रहा है और आरसी के मतलब नहीं समझ रहा है। आरसी के बोले तो साला शराब का नाम ले रहा है। लगता है पक्का शराबी है, बेवड़ा नंबर एक का है, 420 भी लगता है। हाँ साहेब, आप बहुत बढ़िया पहचाने। इन्हन दोनों बहुत बड़ा शराबी हैं, चोर हैं, उचक्का हैं, बेईमान हैं, धोखेबाज हैं। तू साले ये दोनों का वकील है क्या? हाँ, इंट्रोडक्शन दे रहा है। पीछे चल, नहीं जौन डंडा मारेंगे ना, 3 किलोमीटर जाके गिरेगा। तू जानता नहीं है हमको, अभी नया नया यहाँ पोस्टिंग हुई है, हमको पता चला है कि इस रास्ते से दारू, गांजा, चरस, अफीम का स्मगलिंग होता है। हाँ, और आज हत्थे हमारे चढ़ गए हो साले। नहीं तो मैं तो देख रहा था ट्रक से जाएगा, बड़ी गाड़ी से जाएगा, लेकिन लूना से जा रहा है। क्यों बे काले कबूतर, ए छोटा छतरी, इधर आ, तेरे हाथ में क्या है बे? अरे कलुआ, हाथे में का लिया बे? गैर कानून सामान तो ना होए? ए, ए लौकी ए शकल, फुसुर फुसुर मत कर, इधर ला बे। अरे साहब, लई आवत हन। अबे काले कबूतर, छोटा छतरी, पन्नी में क्या लिया है बे? खोल इसको। हाँ, क्या लिया है? गांजा लिया है, अफीम लिया है, चरस लिया है, क्या सप्लाई करने जा रहा है बे? हाँ, खोल खोल, नहीं उल्टा लटका के पिछवाड़े में पेट्रोल डाल के आग लगा के मारूंगा। तू अभी हमको जानता नहीं है, बहुत खतरनाक दरोगा हूँ। हाँ, हर 3 महीने में ट्रांसफर हो जाता है, इसी के लिए बहुत कड़क हूँ। रिश्वत एक पैसे का नहीं लेता हूँ। हाँ, रिश्वत का नाम जो लेता है ना, उसको इतनी मार मारता हूँ, इतनी मार मारता हूँ, इतनी मार मारता हूँ ना कि थक जाता हूँ मैं। अरे साहब, कुछ ना हुआ, खाली पन्नी लिया है। खाली पन्नी लिया है? क्यों बे? अरे कलुआ, खाली पन्नी का करबे बे? अरे बड़के पप्पा, साहेब हम लोग तेरही खाई जाते हैं। हाँ, तो हम सोच रहे छोटका भैया बरे जौन रसगुल्ला मिला था, खाजा मिला था, दो चार ठो कचौड़ी, यही में ले आओ भाई। साहेब हम लइका ही छोड़ दे। ओहो, तो साला नहीं तो दूसरे का घर जाता है नेवता खाने, निमंत्रण खाने, तो वहाँ से पूड़ी चोरी करता है। ये तो बहुत बड़ा अपराध है। हाँ, इसमें तो साले 6 महीने तक जमानत नहीं होगी। चल साले अंदर। इसको चोरी में हाथ ये लोग, दोनों लोगों का है। हाँ, ये दोनों लोग को भी जेल जाएंगे। अरे साहेब, लड़िका है, दुई पूड़ी लइ लेहेस अगर अपने में, तो कौन गलती कइ देहेस? हाँ, ऐसे संविधान में कहाँ लिखा है? हाँ, कि नेवता हकारी जा और दुई पूड़ी चोराइ लेहो, लड़िका चोराइ लेहेस, कौन कानून तोहार लिखा है? चला, हियाँ अगर कुछ गलत कइ देहा ना, अदालत में हम तोहका, हाँ, देख लेबै। क्यों बे, बहुत अदालत अदालत करता है, काली कोट पहनता है क्या? साहेब, एन काली कोट नाहीं पहनते हैं, एडमिशन कराए रहन 2 महीना, लललबी करे रहन। ये लललबी क्या होता है बे? अरे साहेब, एलएलबी। अच्छा अच्छा, तो एलएलबी किया है, इसका मतलब वकालत थोड़ा बहुत आता है, इसीलिए झुक नहीं रहा है। तुम जैसे काली कोट वालों को ना अच्छी तरह आता है हमको, समझे? हियाँ साहेब तू चाहे जौन कहि दे, लेकिन अदालत में हम केस पलट देब। हाँ, उल्टा साबित करवाए देब तोहन लोगन के कि तू लोग स्मगलर के पकड़ा था, आधा माल लइ लेथा, आधा सरकार के दिखावा था। हाँ। क्या सबूत है? सबूत? सबूत तो बहुत मिल जाई आजकल। अरे साला, इससे कड़क बात कर रहा हूँ, फिर भी झुक नहीं रहा है। अगर ऐसा कोई होता डरपोक आदमी, हाँ, तो कुछ रिश्वत देकर देता, मनाता, लेकिन ये तो मान ही नहीं रहा है, हाँ? रिश्वत नहीं देना चाहता है लगता है, अगर कुछ दे देता तो काम हो जाता। क्या करूँ? अगर डायरेक्ट बोल दूंगा तो ये वकालत किया हुआ है, ये जानता है, नहीं देगा। ऐसा है, तुम लोगों का शकल बहुत मासूम है, तुम लोग गरीब हो, किसान दिख रहे हो, इसलिए तुम लोगों को छोड़ रहा हूँ। जाओ, निमंत्रण में जा रहे हो, जाओ। हाँ, अब अगली बार ऐसा गलती मत करना। तुम लोगों को सुरक्षा और जिंदगी के लिए कह रहा हूँ, तीन आदमी मत चलो एक दुपहिया वाहन से। हाँ, और हेलमेट लगा के चलो। हाँ, सड़क सुरक्षा नियमों का पालन करो, समझे कि नहीं? ठीक है साहब, ठीक है। बड़के बाबू, फटाफट चला, नहीं साहब के मूड बदल जाए। हाँ, फिर रोक लें, साहब खुश भएन चले जाए। नमस्ते साहब, फिर मिलब। फिर काहे मिलबे बे? अच्छा अच्छा साहब, कभौ ना मिलब बस।